केहू ना हो खेते में। अब चलब इतनी बेला साग थुआ सरसों उपार लेबे और संझा तक नंबर 1 के साग बने। अच्छा। अब त केहू नाई बाटे, इसे केहू भी नाई दिखाता। चलत हई फटाफट साग उपार ले और संझा के एकदम मस्त तड़का लगाई के साग बनाई। अभी मजा आएगा ना भिड़ू। ई सब केहू तो अपन खेतवा रखावत बैठा हा का? और तोन्हन का करथे? हाँ? हगवा लग गया। का रे, तोन्हन अन्हराइ गया है का? आय? देखात ना है ना आदमी तैके? आय? ई बतावा, तोहके यही रास्ता मिला रहा हगे बदे के? ई हमार खेत, हमार कियारी, हमार कुल जमीन, त हम चाहे जहाँ हगी तैसे का मतलब रे? बात तो सही है। आय? एकर मतलब इही में हगत है और इहे जोत बोए के खात है तू। का रे, ई तो खाऊ लागना इनके खेतवा में एकदम। छी, छी। का तोन्हन यहाँ का करे तोन्हन आया है, का रे? हैं? कुछ करे ना यार है, जाना कि ना, हम अपन बुकड़ी देखे यार है कि हमार बुकड़िया कहाँ बा? एक मिनट। ई त हमें गजोधरा के सड़ुआइन लागता। का रे, तै गजोधरा के सड़ुआइन है का? हम गजोधर के मेहरारू है, सड़ुआइन नाय। गजोधरा के शादी कहिया भा रहा? का हन बुढ़ऊ, गजोधर के ही सड़ुआइनिया ही हा, लेकिन ना, ई कल्हिया बही भाग के बियाह कैले मंदिरे में, तब आई। का रे, सेनुर त पहिने ही ना हो। ऊह के लागत बर्बाद करे, लूटे बिना त बियाह करी का रे? हे देखा बुढ़ऊ, ढेर के बोला जिन जाना, पहले जौन ई तोहरे हाथे में लगा बा के साफ करा। उल्टी हो जाए, ऐसा लागता। अरे हम अरे तू ही धोआ ना, अब रे बरवा छिट्टा आवता। अरे हम तोहे अच्छी तरीके से जानत हई। लस्सा भागे हा। ले तही धोआ दे। अरे जी, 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 जी। निकल, निकल तो नहीं, निकल हमारे खेत में से निकल, निकल। का रे? का देखत है तुम्हें? क्यों रे? का देखत है तुम्हें रे? हाँ? का देखत है? अपन मुंह देखा पहिले। का मुंह आपन देखी, देखात है ना। 36 किसिम को मुंह मत बनावा, जवन हगे है ना, उ तोहरे मुंहवा में लगा बाटे। इन्हां निकरी मौसी की निकाल ले जाई, आइ के भरभंड कइ दिन। तुरंत निकला यहाँ से, तुरंत निकला। लजाता ना है कि बुढ़ऊ इहे हगे बैठा है ना, और आइ के यहीं चली जावत है। जब तोहरे हगत है ना लाज लागता, त हमन के देखन का लाज। हाँ, त बैठा, यहीं चलत है धोई में, यहीं बैठा, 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 तू सब बैठा, बैठा। बुढ़ऊ। ई का करे ये हेराई रही है? ई बात तो जरूर होए। कहो, तू का करे बिदा यहाँ आए रहू? हम? हाँ। उ बताई ना दीदी, हम ना ओहरे जंगलवा कोरी जात रहे लकड़ी बीने। लकड़ी बीने जंगलवा को? और ई बतावा, तोहरे त गैसे पे खाना बनत है, जौन से बियाहवा करे है, मतलब, ओकरे जिंदगी भर गैसे पे खाना बनत है, त लकड़ी का होए? फिर वही सवाल काऊ बताई। अच्छा, ई बतावा दीदी, उ का हम ना, हम सोचे लकड़िया बीन के धई लेब त ठीक रहे, काहे के कि थोड़ थोड़ ठंडी पड़त है, जानत हऊ ना, त ज्यादा ठंडी पड़े लागे त कहाँ जाबे हम कौड़ा तापे केकरे यहाँ। एक नाते हम कहे कि आपन बीन लेई और आपन ठंडी में उहे कौड़ा तापब बात। हाँ, और कोई घर के मेहरारू दुलहिन बाहर निकलबे ना करतीन, तोके भेज दे जंगल में जा लकड़ी बीन लिया, तो भागे के मतलब यही है, केहू से भाग के बियाह शादी ना करे के चाहे। मतलब कि अबहे तक केहू नाय कहेस और तू ताना मारे शुरू कइ दिहू। हाँ, तो हमरे से शुरुआत बा ताना मारे। अब देखा कितना दुनिया में कितना ताना तू सुनत हो। ताना का सुनब, एक कान से सुनब, एक कान से निकाल देबे। इतना हम केहू के ताना सुने वाली नाई है। और वैसे भी एक ना एक दिन तो बियाह सबके करहिन के बा, चाहे घरे से करा, चाहे भाग के करा, बात त एक्कै बा, बियाहवा तो होबे करत है, घरे त अइबे करत है। ऐसन केहू के सामने कहबो जिन करो कि एक न एक दिन बियाह करे के बटबे की, चाहे भाग के करा और चाहे मतलब घर वाले की मर्जी से करा। नहीं इतना मारिए, इतना मारिए ना, तोर होश ठिकाने आ जाए। इतनी केकरे हिम्मत बा कि हमें मार दे? जब ऐसे केहू के सामने कहबू लड़की लड़का के, तो ओन्ने के मना उ बढ़बे करे ना। हमसे ओसे ना मतलब बा, हमके अपने आप से मतलब बा खाली। और वैसे ई बतावा, तू का करे आए रहू? ओहो, हम आए रहे जंगल में घूमे तनका, हम कहे चली घूम ले। अरे राम रे, इतना बड़ा खवा रोड बाटे और इतना बढ़िया पार्क बा, गार्डन बा, वह जाए के ना घूम सकत रहू, जंगले में घूमे आए रहू। जंगलों को थुआ देखे चाहत रहे ना, कैसन सा थुआ जंगल के माहौल बा। हमें तो नाय लागत कि तू जंगल देखे आए रहू, हमें तो लागत कुछ और ही करे आए रहू। हाँ, तोहरे मते ना है, भाग के जाके बियाह कइ ले। भाग के नाय करे है जानू, अपने दीदी के यहाँ रहत रहे, एक ही लड़का पटाए रहे, ओसी कइ ले है। मतलब दीदी के यहाँ रहत रहे, एक ही लड़का पटाए रहे, ओसे बियाह कइ ली। हाँ। ओके मतलब घरे वाले के मर्जी से पटाए रही हो। ई ना, अच्छा ई बताओ, केहू घरे वाले के मर्जी से पटावत है? पटाए अपने मर्जी से रहे तो अपने मर्जी से बियाह हो कइले, अगर घर वाले के मर्जी से पटाए होई तो घर वाले के मर्जी से बियाह करी। हाँ, तो वही कहत हन बियाह, वही कहत हन खा भाग के बियाह ना कर, घर के मर्जी से। हे देखा दीदी, हम भाग के बियाह नाय करे है, कहा था एक ही लड़का पटाए रहे, ओसी बियाह करे है। ते बियाह है चाहे जैसे में कर। का रे, तो ना वही ही बैठ के बोधन करता है का रे? आय? क्या बोलते हैं? देख के चला करा, देख के चला करा। का हमें देखत है तुम्हरे? आय? का देखत है? और तोन्हन यही का बैठ के करत है? आय? तोन्हन आज हमरे पीछे पड़ गया है का रे? हगई मुतई ना देबा तोन्हन, आय? ई बतावा, आय? तू हमने पीछे पड़ा है कि हमने तोहरे पीछे पड़े हैं? हाँ, हम ही तो रहे ठेला ही तो है। हैं? हम ही ठेला ही के रहे ना। ये तो हमने तोहरे ऊपर पनिया गिराए है ना? करा, जा मुँह पहले घरे धई के आवा तब बतियावा। का हमरे मुँहे में भाव रे? आय? का भाव हमरे मुँहे में? तोहरे मुँहे में हगा लगा बा। कहाँ लगा हो रे? पता नहीं कैसे खानवा इनकरे पचत हो। तोहन के घरे ना ओरहन हम लेके आवत है यहाँ। और तोहन निकल यहीं से, निकल। बुढ़ऊ, तू पहले हट के जा, अपन सही कहा थे दीदी कि मुँह घरे धई के आवा। तोहन के घरे हम आवत है ओरहन लेके, तब बतावत है। सही में बुढ़वा एकदम फूहर ह रे। सही में भगवान जाने पनिया लियाई के ऊपरा गिराई देस, नाय कहे सुई पनिया से मुँह धोई ले। रे मुँहवा में भाई तक लगा बा। पता नहीं कैसे ओकरे गन्हाता नाय बा का। अच्छा हाँ, ते का कहत रही? हाँ, तो हम ई कहत रहे कि देखा दीदी, हम भाग के बियाह नाय करे है, एक ही लड़का पटाए रहे तो ओसे बियाह कइले है, ओके भागम नाय कहते हैं। हाँ, ओके भागम नाय कहते हैं, ओके मान से सम्मान से बियाह करब कहत हैं। हाँ, वही समझू है। उ तो हम जानते, मोर दिमाग के, मोर बुद्धि के बकचोद नहीं, पागल हाफ माइंड नहीं दे। भाग के बियाह कर ले, तो अपन घर वाले के मर्जी से कर ले। हे देखा दीदी, ढेर बोला जिन जानू, भाग के बियाह नाय करे है, एक ही लड़के पटाए रहे, उही से बियाह करे है। तो बतावत हन कि भाग के बियाह करें, भाग के बियाह करें। अगर इनकर सुनत रहब तो सब हमके ऐसे सुनावत रह जाए। कतौ न सुनब हम, भाग के बियाह थोड़न करे, भाग के बियाह करे होई। वाह भैया बुलातन घरे। भैया? हाँ। का करत रहेन? वह आयन जैसे कमाए माए का आयन जौनपुर से। ओकरे बाद बैठन, कहतन कहाँ गए तोहार भौजी? अच्छा, तो बताया ना कि जंगले कोरी गई है? तो हमें का पता? अच्छा, हाँ, सही कहत है, तुमसे बताई थोरन गई रहे हम। हाँ। अच्छा, ई बतावा तू, हम भाग के बियाह करे है? नाही, के कहे भाग के बियाह? जौन ओन का है नाम उनकर रे, प्रदीप बो, प्रदीप के मेहरारू का जाने? कहत हन कि भाग के बियाह कलू। अच्छा, तू बतावा, अपने दीदी किहाँ रहे, तोहरे भैया के पटाए रहे, और तोहरे भैया से बियाह कर ले, तो के भागब कहत हन? और का? भागब ओके कहत हन, जौन कतौ दिल्ली चली जाए, बम्बई चली जाए, कलकत्ता चली जाए, ओकर आदमी ओके छोड़ दे, ओके भागब कहत हन ना? और का? अच्छा, चला ठीक बा, हम चली ना? हाँ, चला, हम और चलते घरे। ए, हमरे बुढ़ऊ देखू बानी कतौ, बुढ़वा हमार कब्बे के लोटा ओटा लेके निकरा हो गए। तहार बुढ़ऊ ससैयन जाके बैठ के हगत रहन, हाग पोत पात के खाए पी के आवत हन, उहाँ आवत हन। अरे, तू का बतिया, तो कतौ के हगऊ खात है जो। अरे, आवत हन, देख लू। अरे, बानी हमर बुढ़ऊ के देखू कतौ। अरे राम रे, अपने बुढ़वा के तो पूछबई मत करा। तोहार बुढ़वा ना वही सरसैया वाले खेते में हग खाए के आवत है। या तो हम कहत हूँ, खाए खातिर कतौ के हगा खात है। ऐसन ऐसन बात बोलत जात है, कतौ के हगा खात है। अरे पूछत है, सोझे से ना बतावे के। चलत है हम हेरित ना। का बताई? कहो बुढ़ऊ, तू 2 घंटा से निकला है, कहाँ रहा? अरे का बताई कहाँ रहे, अपने सरसैया में गए रहे, सरसैया के डड़वा पे मैदान करे बैठे रहे, तब से के ओकर का नाम हो प्रदीपवा के मेहरारू और एक ओकर का नाम हो गजोधरा के सढ़ुआइन, दुनो आई के हमें गिराई दीन। अब अरे वो हर समावत रहे, पूछे लागे, बड़ा उन्हन रोब में गई न, कहत हन कि तोहार बुढ़वा वहीं हाग खा पोत के, वहीं लीप पोत के बैठा बा। हाँ? हाँ। लीप पोत के बैठा है, उन्हन के नाते। और तै चल, हमरे साथे चल, उन्हन के घरे चलब आज हम। चल, हम बतावत हई, आज चला। रहन उन्हन सबके हम देत हई बढ़िया सा। हमारा बुढ़वा एकदम पूरा मन खराब कर दिए। तैके बतावत हई, जानती। ऐसे उल्टी हो जाए, ऐसे लागत। या देख, यही हाल। देख, अब दुई दिन का शादी कैले और पहिले सुन, ई छोटकी सड़ुआइनिया हो गजोधरा के, जौन चोरिया बहुत करत रही, याद हो कि नाहीं तैके? हाँ, याद तो। हाँ, देखत है भाग के शादी कैले है। बतावा। और यही क्या रही? तोहार हिम्मत कैसे भई हमके चोट्टिन कहे? अरे राम रे राम। अब जब पहले से कुल चोरावत रहो, तो अरे, अबहीं सुन, अरे, 15 दिन भर ना अपन धनवा जब कटत रहा, इहे पुअरवा चोराए रही, जौन तै कहत रही। हाँ, इहे रही चोराए रही। हाँ, तब, समझी? तब तो चोट्टिन चोराए ना रहे, ओके चोरी ना करते। दिने में, अच्छा बताओ, दिने में केउ चोरी करत है? खेत में पड़ा रहा, खेत में पड़ा रहा, खेते में से उठाए के बगले धई दे रहे कि ताकि तोहार पुअरा के उठाए के न ले जाए। अरे, दिन में तोहार कवन परी रही, तोहार का जरूरत परी रही उठा के फर के धरे के? पहले सुन। दिन में चोरी के बोला। दिन, सुन पहले, दिन में सामान उठाए लेके जइहें ना तो ओके चोरी ना कहिहें। और सुन पहले, और घरे से हमार चश्मा 500 रुपया तक चुराए ले रही। हाँ? और का? उहू के चोरी नाहीं कहते हैं बुढ़ऊ। देख, कहते हैं उहू चोरी नाहीं कहते हैं। कैसे? हैं? कैसे? चोरी राती कई होत है, दिने कई नाहीं। देख, देखत है? तो हम खटिया पड़ा रहा, हम सोचे के जान केहू और उठाई ले जाए, एक काम कर, उठाई ले जाई। ई पकड़, इहो पड़ा हो ना, इहो लेके जाते हैं। बुढ़ऊ, धरा हमार धान, हमार धनवा कहाँ लेके जात है यार? तो इहो तो चोरी नाहीं कहते, नहीं हो तो पड़ा हो। अब भाई मारा भी एक जा पड़े, इतना बढ़िया में, इतना मेहनत से हम देखी, अपने गाय कैसन। वो तो मेहनत का धरा रहा। और पहले उ कुल छोड़, अब उ कुल बात छोड़। सामान पहले ई तै बताओ, हमरे खेत में का करे तै रही? अबहीं के, आय? हम्मै उहाँ हम मैदान करे बैठा रहे, ई, और ओकरे बाद अब हम उहू घरे चलत हई। दूनो मिला हम्मै ठेल दीन, हम लैट्रिन पे गिर गए। ए, हे, बताओ। सुना, ए बुढ़ऊ, तोहरे खेते में ना हम कौनो चोरी नाहीं करे गई रहे, हम उहाँ लकड़ी बीने गई रहे। खेत में लकड़ी गिरा है। एकर माने अनगरन मैदान करे गए रहू झाँकई। का बूढ़ा तो हऊ, एकदम पगला गई हऊ बतिया का? आ जात हऊ। अब तोहसे सबसे पूछत है, सोझे बताओ, चाहत कहत हऊ, हाग के खाए के पोत ली के अइला, तब हम गलत कौन कहे, उनके मुँह अब देखा। का मुँह अब देखा? मुँह अब देखा। ई त माटी लागी त हमहू छुअत हइया। उ माटी ना, उहै हगे रहन, उहै पोतान रहा, सूख गया है। तोहरे सब के आँखी लौकत है। ज्यादा बोलू जिन समझू, चपर चपर। नहीं और का करबा? हाँ? नहीं का करबा? तोहई ना करब हम हाँ, कुछ। का, नहीं तो तब के नहीं। करबा? के के करबा? आय? बोला जौने के से बियाहवा तू करे हऊ, आवे दो के ना, ओके हम बतावत है कि जब बुढ़वा हगत रहत, जाए को खिड़की के झांकत रही, देखत रही। अरे राम रे, जैसे कि एक तो हई त अनोखे के हगत और तो केहू हगबे नहीं करत। एकर मतलब जे जे हगत तई सबके जाति के अनोखा हगत के नाई, हाँ? कम से कम बोलता तो लाज लगे के चाहे तोहे, वैसे भी बेशरम लोग, छिनरा मनइन के कबो लाज तो लागे। देख, देख, कैसे कहा था, बेशरम। रहा तो तू सब गए रहू झांका, तू हाँ, ये सब छिनार ना है, ये सब छिनार ना है, पहले नहीं देख, मतलब ये सब देखत रहिन, ते ये सब का भइन, हम हगत रहे, हम छिनरा होइ गए, और ये सब देखत रहिन, ते ये सब का भइन, एनहू सब तो छिनार भइन। कैसे तोहार हिम्मत भई? ए, कॉलर जिन पकड़ू। कैसन हिम्मत है, तू कॉलर पकड़त हो? पकड़ब काहे ना? और छिनार पहले के तू कहा है? हाँ? छिनार के हम ये बात पे कहे हैं कि मतलब हम हगत रहे तो तू सब कहू, का कहू है कि छिनरा? और तू सब देखत रहो, तू सब का भौ सही बताओ हमें। अभी नहीं पूछबा कि हम छिनरा केथा बदे कहे हैं? हाँ, केथा बिना? गौवा भर तोहे थूका था छिनरा कह के। अरे राम रे राम, हम ही तो भगाई के इनसे शादी करे रहे ना, भगाई के सदिया करे होते बतावा। एकर मतलब देखे, मार देबै हम समझू। तोहरे हिम्मत है, आन के गाँव में आके तू हाथ उठा हाँ, पहले देख। आन के गाँव कैसे ना आन के गाँव? ये केहू के बाप का लिखावटी है का गौवा? केहू बाप का लिखावटी है का? अरे तै चल जाए दे, कौनो बात ना है। आज तक कह दिया, लेकिन अगर आज के बाद कबो कहबे ना तो रखिए लगाए तोहार जबरदस्ती। रोज कहब रे भगनी है तै, तै भाग है पूरे गाँव के। हाँ, गाँव के आए के, गाँव के आए के तै बिगाड़त है रे, तै लेके भागत है। हाँ? गौवा भर तोहे थूक ना था कि हाँ, तै के थूकत, तै के तोरी ना भगाए के नाई करे है हम बियाह। हम भाग के नाई करे, अपने अरे राम रे राम। लड़का पटा रहे, उसे बियाह करे। हाँ, ढुक्की खेलत रहू घरे में हमरे आए के तब पकड़े रहे। ओकरे बाद यही गाँव में आए के बियाह करे, भगाए के करे। अब पता नहीं कितना जने के से बियाह करे। एकर कवन गारंटी है? हम भाग के आई है तो तोहार काहे फटता? तब का हमें कहा थे तै? हमें का कहा थे? जब तू दूसरे कहबे तो हम न तोहे अरे राम रे। ए, तै चल। उनकर बोलिए तोहरे बहुत बेकार लागत है, तू हाथ फटर फटर करत हऊ। अब बुढ़वा होई के हाथ उठा के ई बतावा। अरे हम मारे ना चाहत है, नहीं तो उठाई खमच दे अब है ना, ठंडा जाई है। मसक जाए ना तो ही। अरे राम रे राम, चल रहा दे, आए के करे भतरा के हम कहब ना, तब समझ में आए, जब लतियाए लाते मुक्का ना, तब समझ में आए। हाँ, चल, ओकरे की, हाँ, चल, आओ, आओ। आपन कर्तव्य देखी, बैठा हन हगत, ई ना देखत हन कि हम हगत कहाँ है, ये मूतत कहाँ है, लगाई लेहन अपने ऊपर तो बतावत हन दूसरे के। मनई खेत बारी ना हगत, तब कहाँ हगत? अरे तू जा, तू, हम तोहसे नाहीं बोलत। कहाँ जाई, हम अपने घरे दुआरे हैं। का करे लागी तै रे? का करे लागे, वो उल्टवारे देत रहत, का हम ना कहब का ओके? हाँ, आओ चल, आओ। या देख, या भैया हो, या देख, या। कैसन हमारे बुढ़वा के उल्टा सीधा कहत रहू? यही ठेल के आई है, वही हम हगई बैठा रही, यही ठेल के यह हो रही वही। चल है। ठेल देखा बुढ़ऊ, झूठ फूट जिन बोला करा, हम तोके कब ठेले हैं? हम तोके देखबे ना कि तू बैठा है। हाँ, तो जब दोनों मिला तो धन लड़ी है, तो बिचवा में के रहा? बिना देखे जब हम पूछे लागे, बिना देखे वहाँ ढकेल का अइबा क्यों? और कहा था वो बुढ़वा हागी खाए के पोत पोत ली के आवत है। ई कहत रही? हाँ, दोनों मिला कहत रही। ये नहीं ठेले रही तब हम गिरा रहे। और कब कैसे न खाए के आवत है रे? आय? तो कुल पोते पोते ना रहा, का करूँ? पोते रहे तो नहन के नाते उ पता रहा हा, हाथे में खाली। और हाथों साबुन मुँह लगा धोए, कैसे आ गया? अब साबुन चाहे जैसे धोई हम। चाहे जैसे धोमा, तोहसे सब का मतलब हो? ते का करे, हमरे खेतवा में करे? तोहरे खेतो, देखा तोसे का थी, तोहरे खेतो हम गए रही एक नाते, यही समय हमरे चना भरा है, तो हम के जाई बुढ़ऊ वाले में एक मुट्ठी सरसों खोट लिए चना के और सरसों के साग बनाई, तो इन दोनों टाइम है रखावत है ना अपन सरसों, तो हम कहे चोरी से जाई और एक मुट्ठी खाली खोट ले चली जाई। और यहाँ से हम चोरी से जात रहे, अब लेकिन बुढ़ऊ के हम ना देखे, बुढ़ऊ रहेन कि ना रहेन। अब पता नहीं कैसे कैसे हम गिर गए वहाँ। और वहाँ जब उठल थी, देखा तीन तीन जने, हमहू रहे वहाँ, बुढ़ऊ रहे, और हो भगनहिया आए बा, केकर सड़ुआइन? गजोधर के। ओकर सड़ुआइन रही। तो जब देखे इतना जने, तब एनहागा का कुल आए, तो पोत उतना ए ननाई के वजह से रे, ननाई हमरे ऊपर गिर के रही। और तै हमरे कैसे पूछ के तै हमरे सागिया खोटे जात रही, करे? तो इही ना चोरी से जात रही। देखे, देख। चोरी से जात रहू, तो हमार खेतवा उजार नेबू, तो हम उ बोए है, पैसा लगा के बोए है, कैसे बोए है? हम सोचत तू दिमागदार हो, कम से कम तोहू लेकिन जैसे मने कहा ना, दिमागदार रहे तो हमसे आज पूछे हो तू, हम चली होत खड़ी होई, वहीं से हम खोटवाए दे होई, ते तरह तू चट्टी न बोलाबू। ना, अरे तो तू हमरे से लो, ला, हम तोहरे से ले। नहीं, तो हम ई ना, हम करे के बिना पूछे जाए के नोचा। बिना पूछे हम काम ना करी। हाँ, अब जौन कह रहू एक दिन मा, सरसैया मरे थुआ कर रहू, घसिया। हाँ। हम तो ना तोहर से बोली। हाँ, तो घसिया करे रही, तोहर घसिया साफै भरा, तोहर सरसैया ना काटे के रही। करे रहे, हम घास जिन करा, चुराए कर रही। मुँह के बहुत जबर है, इन्हन से पेश ना पाई, लेकिन बस इन्हन के आदमी से कहा के। मुँह के रंगा ना तू बहुत कमजोर है ना। हाँ, लगाइल है यहाँ तक, यहाँ तक, कैसे लंबा लंबा लगाइल है, तो हीरोइन बनी है। तू लगाइल। ऐसन जना तू लगा घुमा, तू लगा घुमा। हम तोहरी की ना ऑर्केस्ट्रा में ना नाचे जात है, समझ गई? ई कहा तू लगबे छक्का जनाबा कि हाँ छक्का। अरे राम रे राम, चला अपन मूड बनाए रहा, जौन जात है ऑर्केस्ट्रा में ऐसे ऐसे डांस करे जात है। लगा के बताओ दे है हमरे, लगा के बताओ दे। हम मैं उ कुल नाहीं करे खा, समझ गए? अब दूसरे निंघरबो जिन का मेहरारू हन का चलन लिपस्टिक और तो का माई, बिटिया, बहिन ना लगावतिन का? ज्यादा बोली जिन ओभर। हाँ, तू ओभर एक काम कर, इन्हन के मुँह ना, मुँह लगी है। देखत हऊ? अरे सुन पहले, हाँ, सुन, इन्हन मुँह लगी है, चल, रहाई दे, चल। इन्हन के आदमी से कहा, चल, आदमी दूसरे चक्कर में रहबू, कहाँ से लगाईबू? तू भतारे जनबे नहीं कर, तू कहाँ से लगाईबू भतारे के नाम पे? मोर तो सुनाओ ना है से।